तुहैं देखेन तो ई जानेन सनम, प्यार हुअत है दीवाना सनम। अब यहाँ से कहाँ जाई हम, तोहरे बाहों में मर जाई हम। भौजी लोग, पहिले कहइ दिहे होती कि शुरू करो अंताक्षरी लेकर हरि का नाम, समय बिताने के लिए करना है कुछ काम। बहुत जल्दी आइ जालू, तब क्यों ऐसे जल्दी आइ गए रहू तू हो भौजी? नाही बाबू, ई शुरू करो अंताक्षरी लेकर हरि का नाम, समय बिताने के लिए करना है कुछ काम वाम, ई कुल नाई कहे क है। एका कहि देबो तो अब कहबो माँ से कहो, माँ से कहो, ओकरे बाद माँ से कौनो गाना गाइब, तब फिर ओकर लास्ट वाला अच्छरवा अपना गइबो, तब फिर लास्ट वाला अच्छरवा हमरे लोग का गावे के कहिबो। यह मेर हमरे लोग के एतना गाना वाना नाई आवत कि हर जवन जवन अच्छर परी तौने से गौते जाब। अपने मने जौन जौन आई तौन तौन आज गइबे। अरे, ऐसा कैसे कह दिहू कि जौन जौन आई तौन तौन अपने मन से गाइब? जौन लास्ट का अच्छर परत है, वही अच्छर से शुरुआत होत है अंताक्षरी का। हे, तब चली जीजी, हमरे लोग ना ई मेर गाय पाइब। हाँ, देखो, तब की ऐसे गवाई दिहे रहे हमरे लोग से, ओकरे बाद, बाद में थोड़े देर अगर और खेलते तो हमरे लोग के गनवे ना आवत। अरे, तो तोहरे ही लोग जीती रहू, हमरे लोग तो हारि गए रहन ना। नाही बाऊ, यह मेर हमरे लोग नाई गाय पाइब कि लास्ट के अच्छर परे तो गाओ। अरे, तब कौन मेर गइबू? हे बाऊ, ऐसन करो ना हो निरहू कि इनके लोग का एक अच्छर बोल दियो, वही अच्छर से इनके लोग गाय दियल करें। चलो, यह मेर खेल ली, नाहीं तो खेलबे नाहीं करिहें, मजो किरकिरा होइ जाई। नहीं, नहीं, अंताक्षरी अंताक्षरी के तरीके से हुए, ई कौन अंताक्षरी हुए? आ मर्दे, तू बड़ा खराब हो, मनोरंजन करती बैठा है कि भौजी ओजी का गाना सुने के मन कहि दिया था हर महीने में मर्दे, तो सोचीला कि चलो हर महीने में एक दुई दाई अंताक्षरी होइ जाल करे, तो तू वही में टोका टाकी करबो, अब भाग जइहें सब जनी रिसिया, गइबो नाई करिहें। तू मजा लेवे नाई देबो। अच्छा चलो ना, हे झिनकुआ क अम्मा, अच्छा चलो, तोहरे लोग का जैसे मन कहे तैसे गाओ। अरे तो अच्छरवा तोहरे लोग बताओ ना, अच्छरवा तोहरे लोग बताई दो, ही अच्छरवा से गावा करी। हे भैया, अब लियो हो अच्छरवा हमरे लोग बताई तब तो जानो अंताक्षरिये होई गए। हाँ, हाँ, ई दूसरी निमियर अंताक्षरी हमरे लोग कही था खेला का, अच्छरवा बताओ सब जने तो हमरे लोग गाई। हाँ, यो हमरे लोग बताई तब तोहरे लोग गायो। आ मर्दे, फिर तू टोक्यो। अरे गावे दो चाहे जैसा, अच्छरवे बताओ, अपने मन का जौन गाना सुने क होए, वह अच्छर बताई दियो, उनके लोग गइहैं। हे बाऊ, हमरे लोग गाइब, लेकिन मजाक वजाक ना उड़ायो, केउ जने, बताई दीत है। हाँ, सही कहा थी बड़की जीजी, हमरे लोग का मजाक ना उड़ायो हंसी हंसी सब जने, नहीं तो कब्बो नाई गाइब आज के बाद। नाई उतना पढ़े लिखे है हमरे लोग तो के नाई कि मजाक उड़ाओ। नहीं, नहीं भौजी लोग, केउ नाई हंसी? अरे तो बताओ अच्छरवा, इतना सत्यार नाई है, दुनिया भर का काम रहा था हमरे लोग का। चलो पा से कहो भौजी, पा से। तो इहो कहो ना कि कौन भौजी गावे, हम गाई कि ललका गइहैं कि दखिनहा गइहैं, तेकर नौवो लेख है। अब बड़ी आफत है हो सुखे। मने बताओ, अबहिन तक कहत रही कि अच्छर बताओ तब गाइब हो, देखो अब कहत बाटी कि एका बताओ कि के गावे, ललका गइहैं कि दखिनहा की है। आ नहीं कहूँ तब यक्का मनैया गाई वही अच्छरवा जौन बोलबो। बस बताई देबो कि अब की ललका गावे कि अब की दखिनहा कि अब की हम। हाँ हो, तू नाई समझे हो निरहू, भौजी ओजी सही कहा थी। अच्छा चलो दखिनहा भौजी गाय दिया पा से, पा से। पूना से गयन पटना, पटना से गयन दिल्ली, दिल्ली से गयन बम्बई, वहू न मिला सजना। हमरे लोग राही होई प्यार के, हमरे लोग राही होई प्यार के, हमरे लोग राही होई प्यार के, हमरे लोग राही होई प्यार के। हाँ भौजी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हे भैया, ई हंसी वसी का मजाक ना उड़ायो, नाई नाई गाइब एक्को टोआ के का जान लिहो। अरे कुछ नाई, नाई, हंसे नाई देबू? हंसे कती मनोरंजन कती गाय जात है। अरे हंसे दियो, हंसे से काहे रोकत हियो? इतना बढ़िया गावत हियो। हाँ भौजी, अगर नीक ना गौतियो ना, तो हमरे लोग अंताक्षरी खेले कब्बो ना बैठित, जान जाइत कि केथू लायक नाई गौती केउ जनी। हे हाँ हो दखिनहा, सही बात है, नाई तो इनके लोग बड़े मन बढ़ा हैं, कब्बो ना अंताक्षरी खेलता है। एकर मतलब हमरे लोग नीक गावा जात है भली भाई। हाँ, हाँ, ठीक है भैया, ठीक है, चलो आगे का अच्छर बोलो, अब के गाई उहो बतायो। अब की गाय दे बड़की भौजी। नहीं मर्दे, अब की ललका गावे दो, ललका का। पा से गाओ ललका भौजी। पहली पहली बार मोहब्बत करन है, कुछ न समझ में आवत है, हम का करी, हम का करी, हम का करी, हम का करी मेरे यार। पहली पहली बार मोहब्बत करन है, कुछ न समझ में आवत है, हम का करी। अरे बाप, बहुत बढ़िया गावत है भौजी लोग। राम देख, इतना पूरे उत्तर प्रदेश में नाई बढ़िया गावत होइहैं केउ जनी। सही भैया सुखे? हाँ, हाँ, सही कही थे, चाहे देखो कमेंट में सब जने लिखिहैं तहार बड़ाई। अरे हे बड़की जिज्जी, हमें लागत है जौन बगिया घसिया काटे गवा गए रहा तो मिसकलवा मारे रहा रांग नंबरवा वाला, लागत है वही मोहाए लागी ललका। अरे नाही भली बा, चुप रहो, नाही रिसियाई जइहें, गइहें वइहें नाही। चलो बड़की भौजी, अब की तू गाओ। अच्छरवा बोलो ई। अरे बाऊ सुखे, धीरे धीरे बड़ी स्मार्ट होइ जाती हो, कहती कौने अच्छर से? पासे तुहूँ गाय दो भौजी, दोनों जनी गाई तो तू काहे पीछे रहो? प्यार में दिल दई दिहन तुहके हम तो दिल जानी, दीवानी हम दीवानी, दीवानी हम दीवानी। रात दिन तुहका हम याद करित है, हर घड़ी तोहार इंतजार करित है। दिल दीवाना प्यार के, ई तो ऐसे माने ना, बिन बनाए बनी गईल तोहार मोर अफसाना। हाँ, हाँ, दीवानी हम दीवानी, दीवानी हम दीवानी। अरे बाऊ, निरहू भैया, लागत है बड़की भौजी बहुत फेमस होइ जइहें हो। अब मर्दे ऐसन कुछ कह देबो कि पूरे यूपी में गावे जाए के परी, इन्हें दूरे दूरे से बोलावे लागी गावे को। अरे हम का करे केहू के यहाँ गावे जाब, तोहरे लोग तो औरो। अरे नाही भौजी, गायक कलाकार लोग घत गावे जाबू स्टूडियो में, स्टूडियो में। हाँ, ये बात सही भैया, सही कहा तो सुखे भैया। अरे हो देखो बाऊ हो, मुस्कियाए लागी, खुश होइ गई हो। अच्छा चलो बाऊ, अब की दखिनहा भौजी गाय दिया सा से, सा से। साजन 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 हमार साजन साजन साजन, तोहर दुल्हन सजाइब हम, तोहार दुल्हन सजाइब हम। हे वादा किहन, वादा किहन, वादा किहन, वादा, ई वादा निभाइब हम, हाँ, ई वादा निभाइब हम। हे निरहू, और यह जो ठिकाने से याद कइले तो गौनो गलत है। अरे मर्दे चुप रहो, चुप रहो, नहीं गई है नहीं। हे का सलाह करत हो भैया दोनों जने? अरे कुछ नहीं, कहत बाटे कि मने कितना बढ़िया आवाज है देखो। हे बड़की जीजी, आज हमार वसरी हुआ घरे घास काटे का, और जेठानी हमरे मुँह फुलाई ली है, हमें जाए दियो, तोहरे लोग खेलो। तो चली जाबू तब कैसे मजा आई कि तो अब रहाई दियो ना खेली जाए आज। हे झिनकुआ के बप्पा, ये बंद करो, ये जात ही दखिनहा, ना काम है। अच्छा ठीक है, ठीक है बाऊ, अब आज इजाजत दी था, छुट्टी कइ दी था तोहरे लोग का। सुनो, हे कमेंट करे वालन के नाव बोल दे हो झिनकुआ के अम्मा। हे दखिनहा, थोड़े देर रुक ना जाती हूँ, कमेंट करे वालन के नाव तो बोलवाई लियो, तब जायो, बहुत जल्दी आई जाती हूँ। अच्छा ठीक है, रिसियाओ ना, थोड़े देर रुक जाओ दादा। हे जीजी, बोलो जल्दी। सिद्धार्थ नगर से दीपक चौरसिया भैया जी हैं और सुधीर कुमार भैया जी हैं। माँ का नाम कमलावती, बस्ती से। प्रणाम माता जी। और चंद्रिका पांडे, उनके आईडी से लिखे ही एक जनी बहिन जी हुआ, उनका नाम नाई लिखा है, लेकिन लिखे ही कि आपका वीडियो देखकर हम सारे दुख भूल जाते हैं, लाइक करते हैं आपके वीडियो को। नौगढ़ सिद्धार्थ नगर से लिखे हैं भैया जी, उनका नाम नाई लिखा है, उनके आईडी पे लिखा है नौगढ़ सिद्धार्थ नगर। उनके पूरी फैमिली वीडियो देखत है, लिखे हैं हमारी पूरी फैमिली आपकी वीडियो देखती है। आर्यन गेमिंग चैनल वाले हैं प्रयागराज से। नसीम अहमद भैया लिखे हैं पूरा फैमिली वीडियो देखता है। नेहा यूपी से, नीता त्रिपाठी, सौरभ सिंह सुल्तानपुर से, छाया मोदनवाल, सुरभि गुप्ता श्रावस्ती बहराइच से। अंजू, अंजू दो बार लिखा है नमोयन के, बहुत बढ़िया डीपी लगाए ही, छोट के हरियर के फराक पहिने ही। हाँ, सनी निषाद जी लिखते हैं, आप सब वीडियो बंद मत करिएगा, वीडियो बनाते रहिएगा, परफॉर्मेंस दिल को जीत लेता है। शिवा बाबू बस्ती जिला से हैं, नाइस वीडियो लिखे हैं। और सुनीता रावत बहन जी हैं सिद्धार्थ नगर जिले से, लिखती हैं, I love SD cartoon movie, आपके वीडियो शेयर भी करती हूँ और एक दिन अगर ना देखूँ तो चैन नहीं आता है। अंजू श्रीवास्तव बहिन जी, लागत है अपने बिटिया के डीपी लगाए ही, लिखे ही वीडियो देखकर मजा आ जाता है। राम राम नाम की आईडी बनाए हैं एक भैया जी और वो कमेंट किए हैं कि यह वीडियो ओनली एंटरटेनमेंट प्रोसेस से बना है और आप लोग एंजॉय करिए, धन्यवाद। और संजय भैया जी हैं एक जने और उन्हीं के घर के हैं उर्मिला बहिन जी। पता नहीं भैया, ई नाई लिखे बहिन हुए कि आपके माँ हुए। अब उर्मिला आगे लिखे हो आप। सानिया खान अप्पी हैं जौनपुर से, लिखे ही आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है। तो सोनपुर कही थे, तो जौनपुर में शेयर कइ दिहो अप्पी वीडियो। हे झिनकुआ के पप्पा, शिवांगी गौड़ बहिन जी का नमवा लइ लियो। अरे तुम ले लो ना, अरे अपने मुँह से तू ले लियो, तुहे बहुत मुहाली। हाँ, शिवांगी गौड़ बहिनी है और उनके भतीजा और भतीजी दुई जने हैं, एक जने का उत्कर्ष नाम है, एक जने का उन्नति। फ्रॉम बस्ती। और बुआ तो दिल्ली रहेली बाबू। हाँ, उन्नति उत्कर्ष दोनों जने खूब मेहनत से पढ़्यो, बढ़िया नौकरी पायो और लड्डू खियायो बोलाय क हमरे लोग का। आ नाई नौकरी पइहें तो बुआ घर चैनल खोल लीहैं, का करे क है? अरे, ई काहे कहा तू नाई नौकरी पइहें? लड़कन के दिल तूरे के चाही, तू और एक एक बात करे लागत हो। अरे रहै दे, हौसले के मारे दखिनहा के मुँह से निकल गया है, और कौनो दखिनहा मारे दुश्मनी थोड़ो ना कहे ही। और सूरज यादव बिथरिया से है, बिथरिया कहाँ है भैया? अरे, अब बिथरिया कहाँ है पूछोगी? ना बोल दियो, ठीक है। बिथरिया में वीडियो फैलाए दिहो बाबू सूरज, फैलाए ना दिहो भैया, व्हाट्सएपवा पर, फेसबुका पर डार दिहो। हाँ, लिंक, लिंक, लिंकवा। अंकित द्विवेदी फ्रॉम नेपाल। हो देख बाऊ, नेपाल रहत है अंकित, तब तो नेपाली भाषा समझत होइहैं। अरे, वो इंडियन मूल के होंगे। अरे, अपने भारत के होइहैं, नेपाल में रहत होइहैं, कहो बाऊ अंकित। आ दुबे तू हो, दुबे हम हो, होई बाऊ। नेपालवा में वीडियोवा भैया शेयर कर दिहो सबके लगे, फेसबुका पर लिंकवा डार दिहो, सभे देखी। गीता निषाद प्रणाम किही है बाऊ, बहुत बढ़िया है। लिखे ही दिल्ली में रहती हूँ। हाँ, गीता निषाद बहिन जी के दुई ठो लड़के हैं, मधु और धनराज। मेहनत से पढ़े लिखे बेटा। यूपी आर्यन एफएफ, ई भैया नाई समझ पाएन तहार नमवा, लागत है चैनल वाले हुए। एमडी नाथ भगवान, पियर पियर कौनो लड़का साइकिल चलावत है, डीपीएम लगाए हैं। हे, उ एफएफ आर्यन बाबू लिखे हैं, सब्सक्राइबर नाई बढ़त हैं। तो भैया अब का करी, नाई बढ़त है सब्सक्राइबर, कैसे कह दी भैया, ना क्यों करे तो? अच्छा भैया लोग, इजाजत दीजिए हम लोगों को, वीडियो बहुत बड़ा हो जाएगा, ये सब ख्याल रखना पड़ता है, क्या करें, बड़ा वीडियो हो जाता है तो आप लोग देखते नहीं हैं। हाँ, यही नाते अंताक्षरी में देखो दुइये चार गाना गाई गए। अब सब जने नाम बोलो, नाम बोलो, नाम बोलो, कमेंट करे लागत हो भैया, तो कि तो नाम बोली, कि तो कहानी स्टोरी देखाई। अगर नाम बोले लागा जाई तो आप लोग का कौनो कहानी स्टोरी कुछ देखही के नाई मिली, खाली नामे नाम सुना जाई तो बहुत लोग का तो ना इंटरेस्ट मिली भैया। हाँ भैया, रिसियायो माख्यो ना, बहुत ध्यान दियक परत है, का करा जाए हमरे लोग। हाँ भैया, सबका ध्यान दियक परत है। एक जनी है श्वेता त्रिपाठी बहिन जी, वो लिखे ही कि हम आपका वीडियो डेली देखते हैं, आप चाहे वीडियो में नाम लीजिए या ना लीजिए, हम कभी गुस्सा नहीं होंगे, हम समझते हैं आप लोग कहानी स्टोरी दिखाते रहिए। तो मेरे प्यारे प्यारे भाइयों, बहनों, मेरी माताओं, आप सब इजाजत दीजिए। अब हम लोग जाएं, अपना काम धाम करें, घर का देखें। आप लोगों का मनोरंजन इतनी देर तक किए, बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को वीडियो में बने रहने के लिए। और जे क्यों छुटी गा हो, नाम नाई लई गा है भैया, माख्यो ना, रिसियायो ना, गुस्सायो ना भैया लोग। हाँ, जे बराबर कमेंट करत है, सबका चेहरा पहचानी था, सबका देखी था, सबका जानी था, बहुत अच्छे से चीन्ही गा है। जाने सब जने कमेंट करे वालन का, जे नाई करत तेका जानी नाई पाई कि के के वीडियोवा देखी सो भाग गए। ए जीजी, जे पढ़े लिखे होई ते कमेंटवा करत है। अरे नाही, ऐसा ना कहो, जे पढ़ा लिखा है तेहू भाग जात है वीडियोवा देख के, कमेंट नाई करत होइहैं और का।